और सार इतना पानी मिला मिला के दुई केन तैयार कर दीन है, दुई डब्बा, 60 लीटर सार दूध बने दी, 10 लीटर का 60 लीटर बनल दीन है। हम तो बनवारी। का बात, सबेरे सबेरे घोड़वन खान कूदे लागत है। ला पकड़ा बाल्टी, जा लगा के आवा गाय, जा दूध दुहे आवा, नाचा जिन करा, कौनो काम हो कूदे लागत हन पहिले। हम कहत ही, हम गाय लगा लेब, हम दूध दुह लेब भैंसी गाय के, लेकिन हुआँ हम न जाब, तोहका हम लावा लिख दी स्टाम्प पेपर पे। हम हुआँ कतई न जाब, चाहे जौन होइ जाए। तोहका हमरे इज्जत बेइज्जत के खाले खबर न है, केतनी बेइज्जती होइ तोहका पता है ना? अरे यार, सब का कहिए हमका? के का कहे तोहका? केहू कुछ न कहे। पूरे गांव वाले तो लेके जाता है, नई नई खुली है, बहुत तगड़ा पैसा देता है, तबो न देइहैं। शर्माता है, इनके बेइज्जती होइ गई। चाहे हुआँ पूरे गांव वाले जाए और चाहे पूरा जिला चला जाए, हम हुआँ कतई न जाब, न जाब, न जाब। बतावत यहाँ केतनी हमार बेइज्जती हुई, लड़त ही विधायकी चुनाव और करत ही ई सब, हम कतई न जाब। एक का कहत यहाँ जाने भैया, एक कहत यहाँ ला पकड़ा बाल्टी और जा दुहि ला गाय। हाँ, जौन एक आध पाव देत होए, ओका लेके चला जा तू, खुली है गांव में नई नई डेयरी, ओह पर जा तू दूध बेचे। बतावा इनका, हुआँ हमार केतना इज्जत है, सब हुआँ हमका पलागी करत हैं, हम हुआँ जा दूध दे। अरे हमार नकिया काहे कटावत तू लिया? हम दूध दही बेचे न जाब, एक पाव होत है, हमका खाए के न दे, ई डेयरी भेजत है। हमार गाय एक पाव दूध ना देत, 2-3 लीटर दूध रहत है, जान इनका शर्म लागत क्या है? एक पाव है, इनका हम खाए के ना देते ही दूध, अब देबो ना करब। अब सारा दे दूध तू ले जाबे डेयरी, देखित कैसे ना ले जाते। तू हमका खाए के द्या और चाहे जिन द्या, हम डेयरी फेरी पे ना जाब, चाहे तू जौन कहिया हमार। हाँ, हम डेयरी पे थोड़ी जाब। ना यार, हमार नाक कट गए की। अरे बनवारी पाड़े दुधारा थोड़ी हैं कि दूध वाले हैं, जेका देखा हुए डेयरी पे पहुँच गया। रुका, फिर तू न जाबे त हम अपने अम्मा के फोन लगावत ही, अम्मा के अपने बता देते ही कि डेयरी पे दूध लेके ना जाता है, सारा दूध खोई जाता है, हाँ, डेयरी पे दूध ना ले जाता है। बस, बस तू अपने अम्मा से हमका डरवाऊ। हाँ, ठीक है, तोरे अम्मा कतहूँ तो पहिन का हमका आके दगा दी है। हाँ, कहत ही हम ना जाब तो ना जाब। हाँ, कहो भैया, हाँ, सही सही लगावत है का? हाँ, हाँ, रुक, रुक। हाँ, ठीक है, ठीक है, हम चला जाब, चला जाब, तोरे बिना हम आपन नाक कटवाई लेब। हाँ, ठीक है, लावा द्या बाल्टी, द्या, जात ही हम डेयरी पे। देखा तहा भैया, खियाए ही एका, दबाए के खियाई थी, खाद के दई एकदम एस खाद की जैसे 15 दिन से कोयर न पाए हुए। देखा कैसे पागुर करत है। अबहिन जब दूध दुहे जाब लगे, तो जौन लात मारे बाल्टी जाए गिरे खेते में। दूध देत कहीं जौन नाटक करत की, पूछा जी। वही में कहत यहाँ हमरे एकाऊ भैंसियाऊ, एका लेहे जा डेयरी पे। बतावा, एक पाव दूध देत है, ओका हम डेयरी पे ले जाई? हमार नाक वैसे कटित है, यही में इहो कटावत है। सुखवा के बोलाई का लगावे बिना? सुखवा गाय, भैंस, बकरी, सब लगावत है। सुखवा, ए सुखवा, या देख तोरे खेते में गाय पड़ी है हमार। जल्दी आओ। अरे भैया, तहार गइया तो या बांधी है, या पागुर करत क्या है? तू तो कहा, तोहरे खेते में पड़ी है तहार गाय। अरे हम तो खेतवा में रहे, देखान नहीं। हाँ, का भा भैया, काहे बिना बुलाया? सुखवा, यार एक ठे मुसीबत आ गया है यार। यार हमार गोड़े वाली गांठ नहीं मुड़त गया है, हम एका कैसे लगाई यार? सुखे यार, तू ही लगा देते यार, एक मुसीबत और आ गया है। अरे तोरे ओ भौजी कहे यहाँ कि एका लगाए के जौन दूध होए, ओका डेयरी पहुँचावे का है। कैसे करी सुखवा? गैया लगा देते बे, फिर चला जात। ओका तो आज हम मलाई वाली चाय पियाइत। अगर भैया चाही साथे एक बीड़ा पान और एक बंडल बीड़ी देवावस, फिर लगाई, लगाई फिर डेयरी चला जाए। सुखवा, बीड़ी बाद में ले ले। तोका कल बीड़ी दिवा दे। अरे बीड़ी जिन पिया करा यार, चाय पान कराए दे तोका। बीड़ी बाद में लइहा यार। नहीं बनवारी भैया, हमका अगर एक बंडल बीड़ी देवावत, हाँ, हम चलब। तब गाय ओय लगाउब नहीं भैया, हम जात ही, हमहू के लगावे का है अबे बकरी, लगाए के डेयरी भेजे का है। हाँ, डेयरी हमहू जाई थी। तहार मौत हो सुखा, हम 10 रुपया के दूध बेचब और तोहका हम 20-25 रुपया के चाय नाश्ता कराउब। चला ठीक है, ठीक है, हमरो दिन आए। ले आवा, चला ठीक है, तोका एक बंडल बीड़ी, एक बीड़ा पान और एक कुच्चड़ चाय पियाउब, ले आवा लगावा। लावा बनवारी भैया, बल्टिया पकड़ावा, लावा लगाई, लगाए वाए चला जाए, नहीं तो देर होई अबहिन। सुखवा, बचाए के, बचाए के जाए सारे, नहीं तो मारे लात ही मुँहे पे, मुँह टारे ता भरता होइए, तई बचाए के जाया सारे। अरे तू बनवारी भैया चिंता जिन करा यार, हम बहुत गाय लगाए ही की, ऐस ऐस गाय बहुत हम लगाए ही। हाँ, तू खड़ा रहा बस, हाँ, चले के तैयारी करा। आज के बाद तू फिर लगावे लाए ना रह जा। लगावा, लगावा, खड़ा ही हमहू। हाँ, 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 गैया, हाँ, हो, हाँ, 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 तोहका हम बहुत भूसा खियाउब, हाँ, बहुत कोई खड़ाउब, हाँ, खड़ी रहू, हाँ, खड़ी रहू, हाँ, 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 हाँ। हाँ, हमार गैया खड़ी रहो, हाँ, खड़ी रहो, हाँ, तोहका और भूसा खियाउब, और दाना देब, हाँ, खड़ी रहो, हाँ, खड़ी रहो, हाँ, लात जिन मारू, हाँ, लगावे चलत ही, हाँ, लात जिन मारू, हाँ, देखत हा बनवारी भैया, तहाय गाया, हम दूहि लेत ही, बचाए के रखा नहीं तो सब रातिन दूहि लइ जाब। हाँ, हमार गैया, हाँ, खड़ी रहो, खड़ी रहो। अरे बनवारी भैया, हमका गाय भैंस दुहे के, अरे 5-6 साल के एक्सपीरियंस है की। अरे हम बहुत लगाई थी यार, बकरी, गाय, भैंस, जौन जौन कहा सब लगा दी। बस तई के हमरे ऊपर चाय पानी खर्चा करे रहा करा बस, हम रोज आए कहा गाय लगा दिया करत थी। हो, हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। भागत क्या है? बनवारी भैया आगे रोकत हो। खड़ी हो, खड़ी हो। अरे यार, खड़ी रहा यार, तोहका कहत ही और दाना पिसान खियाउब। हाँ, खड़ी रहा। हाँ, भागत क्या है? तनिक और रह गया है, तनिक और लगा ली बस। हाँ, देखत हा बनवारी भैया, बाल्टी भर दी नहीं। हाँ, ले का पहले पलट लेता हूँ। हाँ, तू पलटा, पलट उलट के, हाँ, वही गाड़ी के लगे खड़ा रहा, हम लगाए के आवत ही। कहो बनवारी भैया, हम तो कहत ही यार, एका दूध बुलाए बुलाए सब कहीं बेच देता सस्ते में, पानी मिला दी नहीं तनी के, और ढेर हो गया है। का ज्यादा फर्जी डेयरी में बुलाई, कहाँ बुलाई? दूध वाला, ओ, दूध वाला। तोरी सुखा की तहार मौत होए सारे, शांत रहो। केहू देखे ना, चुप्पे से चल के दई आवा जाए। हियाँ सारे कल आ रहा वोट मांगे, आज दूध बेचत हा। विधायक से बन गया ही दूध वाला हम। तहार मौत होए सारे, अगर केहू हमका देखी तो तोहका हम मारे पनहिन के लाल कइ देब। अरे बनवारी भैया, मुबारक हो, मुबारक हो। अरे वाह बनवारी भैया, नया धंधा, हमका बतउबो ना भैया। अरे बनवारी भैया, दूध वाले बन गया, बताया नहीं हमका। हाँ, कम से कम मिठाई तो खियाए देक रहन यार। हाँ, चला ठीक है, अब हम तहाय और प्रचार करावत ही। दूध वाले, दूध वाले। कुत्ती लाली कौनो धंधा उंधा थोड़ी है यार। विधायकी लड़ब। अरे एका दूध दूध यार, डर के मारा जात ही यार। नहीं तो पड़वा क माई अपने अम्मा के लगे फोन करके बताई दे। ई बिना जात ही यार, धंधा फंधा थोड़ी आई। अरे जात ही यार, चुप्पे से देख चला आऊ। अहो बनवारी भैया, ई कौन मैटर है यार? चुप्पे से जाता है दे। डर के मारा, का भाई कहा था, हमें कुछ समझ में नहीं आवता है। अच्छा चलो ठीक है, ठीक है। ठीक है, जा देता हुआ, जा देता हुआ, नहीं बंद होए वाली है। अबे हम लौट के आवत ही। जा जल्दी। पुत्ती लाल, चला चिलम भरत रहा। बस ये बनवारी भैया के दूध धइ के आवत ही। चला जल्दी, बगिया में पहुँचब हम। अरे दूध वाले भैया, अरे रुको, क्यों भाग रहे हो? अरे भैया रुको, अरे दूध चाहिए। अरे ओ दूध वाले भैया, बनवारी भैया जल्दी भगावा, अरे जल्दी भगावा हो। वह देखा दूध ले बिना पीछे घेरे हैं, अरे जल्दी भगावा। हाँ, मौत होए तोरी सुखा की, तोहका रोके है, चुप्पे से जाके चला आवा जाए। तू गुहार लगावत हा, दूध वाले, दूध वाले। और सारे इतना पानी मिला मिला के दुई केन तैयार कर दीन है, दुई डब्बा, 60 लीटर सार दूध बने दीस, 10 लीटर का 60 लीटर बनल दीन है। हम तो बनवारी भैया तहार फायदा कराए यार, उल्टे दाएं हमहीं का अपजस देत हा कि 60 लीटर बनाई दे, 10 लीटर दूध रहन, 50 लीटर पानी झोंक दे, बन गए 60 लीटर दूध। हम सोचे बनवारी भैया ज्यादा फायदा होए, हमका ज्यादा चाय पान करावे यार, लेकिन चला जल्दी वा, बुलावत हा। चल सही एका सब दूध दही बहा देब वही बगिया में। जाए सारे के, ओकरे बाद हम घरे न जाब। खतम होइ गए जमाहते, हम घरे न जाब अब। ई दूध दही के चक्कर मारी समाज इज्जत के कबाड़ा कइ दिहिस। दूध वाला हमका बनाई दिहिस। एकरी सुखा के मौत होए सारे की, पानी मिलाए मिलाए के 60 लीटर बनाई दीन है। साइकिल भागत नहीं है, लद लीन है सार कटहरे। बैठा है रावण साथ। अरे भैया, हियाँ से पहिले भागा हो, वह देखा खड़ा होके लखत है टुकुर टुकुर। अरे जल्दी चला हो। अरे दूध वाले भैया, अरे देते जाओ यार, काहे भाग रहे हो? अरे दे दो यार, बहुत जरूरत है। अरे दे दो यार।